मैरिज एनिवर्सरी मनाई? मने तोहार बुद्धि तो नाई भ्रष्ट होइ गए है, हाँ? पगला उगला तो नाई गए हो? उहै एक घटना रही जिंदगी में हियाँ कि जिंदगी हमार कचरा होइ गए, कचरा। हम आजाद पंछी अस घूमत रहन, उड़त रहन, खात रहन, जहाँ मन कहत रहा। मने पूरे इलाका भर में घूमत रहन, जब मन कहत रहा तब आवत रहन, नाई, नाई आवत रहन। लेकिन जर न गए उ घड़ी, जौने घड़ी तू हमरे करम में लिख उठू, एकदम जिंदगिया बदल गए हमार, कत्थुम न रह गए हम। अब ओकर हम खुशी मनाई, हाँ? तू बौराई गए हो, सोझ सोझ बौराई गए हो, गजोधर पांड़े का तू हल्के में लेहे हो, हल्के में लइ लेहे हो तू। अब एकर परिणाम तोहे भोग ले परी, का बताए देइत है। कच्छ न मनाई, कच्छ तेरे न खर्च करब एक्कौ रुपया। हमार तो मन कहत है कि हम एका जाई कहूँ मंदिरी वंदिरी मइहाँ भगवान से प्रार्थना करी कि हे भगवान, कवन पाप हम किहन हा अपने जिंदगी महिया कि हमार बियाह तो कराए दिहो। चैन से उड़त खात रहन, प्रेम से आपन जिंदगी जियत रहन, चौपट होइ गएन भगवान। अच्छा, तो तू केक ना लइबो, ना मनइबो? हमहू देखी था, हमहू तो देखी। तू घर मा हलो काल से, तोहे पानी बिना मार डारब, एका बताए देत है। पानी पिए तरस जाबो तू। जब जवन जवन कहित है, जतना कहित है, वकरे खिलाफ जब यक्कहु चीज तू किहो, अरे तब का बताई दी, तू पछताबो, पछताबो कि काहे हमार बात तू काट दियो रहा। बस चुप होइ जाओ मनफैला, चुप होइ जाओ, नाहीं तो हम इका जान लियो, पता नाहीं का कर डारब अब्बे। इतना पितकोप हमरे अंदर आइ गए है, इतना ज्यादा पितकोप आइ गए है, उ घड़ी याद कइ कइ कि है मना कहत है कि हम गँउवे फूँक देई सारे कहिया। अब चुप्पे चली जाओ, निगाह के सामने पड़ू ना पूरा 24 घंटा, नाहीं तब आज उहै होई जौन होए नाहीं चाही। सारे बरगलाए के हमार जिंदगी चौपट कइ दीन, लाए के तका हमरे करम में खोंस दीन बिना मतलब के। वका हम झेलित झंखित है आज 8 साल से, अब ओकरे बाद वकर हम खुशी मनाई। हमार बस, बस एक लफ्ज न सुनब अब। तू कौने खेते क मुरई हो? तोहार बाप संकटा प्रसाद जे मरि गए, वहू उतरि के अइहैं, वनहु क मनावे क परी। एका तू जान लियो अच्छी तरीके से, लिख लियो कहूँ। ठीक है, जब जिया चाहत हो, सुख से खावा पिया चाहत हो 2-4-10 साल, तब इज्जत से बाजार जाओ, केक ले आओ, गुब्बारा सुब्बारा जतना सामान लिख के दिहे हन, यक्कहु अगर कम भय घटा, अरे तब तू नानी के नाव लइके रोइबो, का बताइ देत है। अरे पांड़े, का यार 24 घंटा तितिरवन से बाजा करत हो, आज का बगद के तोहरे दुनो जने के, हाँ? अरे सबेरे सबेरे पूजा पत्रिका कइके उठो तो तोहरन दुइ जने के झगड़ा सुनो सारे कहिया। का मामला है भाई, हाँ? आज का बाजा बगदा है तोरे सबके? मने देखत हो काका, देखो जौने घटना से हम चौपट होइ गएन, केथुम न रह गएन, हमरे इच्छा से मने का बताइ दे, कुछ तिरनिया घरम नाई हुआ। ई कहत है वो घटना का याद कइके अब तू एनिवर्सरी मनाओ, केक काटो, गुब्बारा लइके आओ, लगाओ, घर सजाओ, पटीदारी खवाओ। मने यार बौराई का है, सोझे सोझे और कुछ नाई काका। अब कही तो है कि कहि दियो शांत होइ जाए, कहि दियो यही महिया गनीमत है, शांत होइ जाए, नाई तब बहुत ज्यादा गलत होइ जाए अब। पांड़े, तोहार सितारा हमें गर्दिश में लागत है आज। हमें देख नाई परत बा तोहार कुछ, लागत है कि तोहार जोगनी बाएं चली गए है। उ गलतवा जवन तू कहत है तोहरे सथवा हुआ के लिखत है, समझो नाई समझो? देखो जा सहर पांड़े, हमार बुद्ध के कहा मान जाओ तू। नाग देखत हो, नाग केतनो जहरीला हुए, केतनो खतरनाक हुए, लेकिन अपने बिल मा भैया बहुत सोझे घुसे के परत है, तबे घुस पाई। अब तोहार आपन घर हुए, आपन मेहरारू हुए, कहाँ चला जाबो तू, कहाँ बस जाबो? आवे के लौट के यही घरा पड़ी। सकून से जब जिए के हुए तो जवन कहत ही मनफैला भौजी, जाओ तवन कह डारो। यही महिया भल मन चाहत है सबका, नाई तब दिक्कत हो जाए भैया। हाँ पांड़े, देखो जैसे हमार तो बियाह गवन भय नाई है, हम तो भाई सन्यासी बाल ब्रह्मचारी आदमी हैं, लेकिन अनुभव से कहित है, यस है कि जब तनिको बस सावधानी हटी तोहरे तरफ से, तो जान लो 13 दिन बाद पूरी सब्जी बटी। यही महिया थोरन में ढेर समझ लो। अब जवन ये कहत ही तवन कह डारो, अगर जिया चाहत हुआ सुख से, नाई तो भैया परलय हो जाए, बहुत गलत हो जाए तोहरे साथे। 200-400, 500, 1000, 2000 के खर्चा के चक्कर में तोहार करोड़ों रुपए की जिंदगी खत्म हो जाए, एका बताए देत बा। इज्जत से जाओ, सामान ले आओ, पटीदारी अटीदारी जौन कुछ मने समोसा चाय खवाए का अपन फारिग हुआ, काहे बड़ा मत बचे हो हद बने कर। मने काका अब चिरौंजी तुहू दुइनो जने यह सलाह, अरे तो बस कही तो है, सब चला जाए यहाँ से। हम निपट लेब, अकेला निपटे में हियाँ सक्षम है, का बताई जाइत है। पांड़े, तू बार ना उखाड़ पैबो, निपटत तो बहुत दूर बात है। निपटत तू 8 साल में जब तू रोवा ना चढ़ के पाओ, तो अब का तू कर लेबो? बस भलमनसाहत यही में कि जवन हुआ है तवन कर डारो। इतना कहब, हमें लोग तो जाबे करब, मने हियाँ बसे थोड़ा आइन है।